या जीजी, अब कहिया आइबू? हाँ जीजी, जाती तो बताए जाओ। हाँ, हमरे लोग का मना लाग रही। भौजी हो, जल्दी आयो। हाँ, कानी काहे भौजी, तहार असनवा बड़ा गरहू है, तू घर छोड़ देले तो सुन लागला। भैया हो, साथे लइके भौजी के जात हो तो वहाँ से साथे लइके चला आयो, छोड़े छाड़े ना अन्ना नैहरे। जीजी हो, एतना बता दियो कहिया आइबू कि जने हमहू दखिनैया दिन गिनी। फुराई जीजी? अरे मने हम तो सुन के कचाए गए, जिज्जी जिज्जी करे आयो। मने अबहीं गई नाई नैहरे, अब पूछे लागो कहिया आइबू। कैसो तो एतना मनाए देना मोटकी नैहरे जाए के तैयार भइस। दुनिया के मेहरारू तरसे ली हर बार घूमी। ओ हमें उल्टे मोटकी का मनावे के परत है कि चलो घुमाए लाई तोहरे नैहरे। मोटकी कैसे ना ठहरे घूमे के मन कहत, कैसो कैसो फुसलान है। तनी चुप रहो तो झिनकू बापा, बहुत बोलत हो। मोहाती हैं सब है तो पूछती हैं। मोहाती नाई है, सोचती हैं कि अमलिया कैसे पूरा करब। यार वार का बैठी बैठी जौन मेहररुआ पंचायतिया करत रहे। या हमारे जीजी, जियरा जैसे कुरछत है आ जैसे। अरे हमार जीजी, दुनिया भर बातें पेटे में लिहे रहा, बाधा भुलाए जाबे। तनिक तू से दुई झोंके हर वार का बात बतुआए लेत रहन तो जियरा हल्लुक हो जात रहा हमारे जीजी। ना टेंशन लियो, जल्दी चले आइबा। अरे कम से कम दुई रोज तो रहबे करबे मोटकी नैहर मा कि नाई? आ तू तो औरो भला भाई, जतना हमार नाई बहिनी नैहरे जाए के मन करत, ओसे ढेर इनका मन कराला हमरे नैहरे जाए। काव मने तोहरे नैहरे लुआ झा मिलत है? अरे नीक नीक सराज वराज ही है नाते आपन तनिक मन मनसाइन हो जात है और काव। बता दिहन ना ललकी दखिनैया, ओहे दतुला बहिनी, छोटकी बहिनी, जाओ तोहरे लोग, हाँ, कहि दिया ना तो दुई रोज मा चली अइबे घूम टहर के, ढेर रोज नाई रहब, ठीक है? हाँ, राह छोड़ो, आगे बढ़ाई दियो। कहूँ वह जिज्जी बसाए ना आ जाती, चली आई हैं। जाओ वहीं कहूँ दुआरे बैठ के जिज्जी जिज्जी कह के हंसाओ। दुनिया में बहुत देखेन देवरान जेठानी, लेकिन ललका दखिनहा बड़की जिज्जी घर नाई देखेन। एक दूसरे के देखे बिना रहियो नाई जात, और एक दूसरे से बाझ हुई जाल कराला। अब देख ले, हमरे ललकी दखिनहिया मुँह लटक गए। या ललकी दखिनहिया, ना टेंशन ले रिया तू रिया, बस दुई रोज रहबा। का करन, इन्हरे बेचारिन डेरात ही। एकदम ऐसा नैहरे गए रहन, चार रोज रह गए रहन, तो कुल मिले कहाँ या जीजी, काहे इतना दिन रह गए, चलिए मना नाई लागत है। तो कुल बेचारिन डेरानी हुई है कि फिर ना कहूँ चार रोज रहिया। ए हमार भौजी, अब तू नैहरे जाबू, तोहरे नैहरे घर भरी जाए, हमरे लोग का घरा सोन लागे। भैया हो, हमन के लोग का लेके जाए थे मोहारे पहिया बैठब, और जैसे पहुँचे हो, तैसे फोन लगाए दियो कि पहुँच गन। और बिहाने भर मा सथ में भौजी का घिर्राए लिहे आयो, छोड़े छाड़ो ना तब की घर था। अरे नाही बहिनी, छोटकी नाई छोड़बा है, आज रहिया छोड़ू, हम जाई। नीक नीक सुन्नर सुन्नर सरहज ओरहज अगोरत होइहाँ। आ का बोला बा, तू तो औरो जात जना रहा तो सरहज सरहज करे आओ। वही सरहजिए में तार जीव लाग है। अरे तो मोटकी ससुरारी में सार सरहजिए कुल तो रहती। हाँ तो चलो झट से आगे बढ़ो, जितना यहाँ खड़ा रहबो उतना ललकी दखिनहिया मुँह बनाए रही है, देखत ना हो। वह बाकी है कि अब दोनों मिली रो लागे जोरे जोरे। जाओ, जाओ ये ललका दखिना। अरे जाओ, तोहरे लोग का जीजी बिहान चली आई है बस, नाई दुई रोज रही है। सही बड़े जने, बहुत जियरा खांसेला भा सुन के। हाँ बड़े जने, सथा में जाए, सथा में लिया ला, हाँ। अरे दादा, ये हमारा जियरा एकदम हौसला मा होएगा। हाँ तो जाओ, जाओ खुशी मना के वहीं बैठो, मुहारा पहिया सब जनी। अब अपन जैसे पहुँचब तैसे फोन फान लगाए देबे। चली आई बिहाने, चली आई, बता दिया है तनन से जाने चिंता के कुल मिली। हाँ जीजी। अरे वाह सरहज लोग, ऐसन खाना बनाई हुई कि खाए से पहिले नकिया मा सुगंध के पेट भरि गए। अरे दमाद राम, हमरे कुल पतोहन के बड़ा गुण है, या कस्या या का कुल मिली बनाए लेथी। यूट्यूब पर मा देखी देखी रकम रकम कै डिश बनाए लेथी खाए पिए वाला बढ़िया बढ़िया। हाँ सासू माँ, वह तो देखी थी कि मने खाना का कलर अगर देख लियो तो मन प्रफुल्लित हो जात है। इतना बढ़िया रंग रूप कलर आ है कि अब काव बताई खाना पीना मा। का हो झिनकू के बप्पा, इतना बखानत हो, हम कहूँ बेकार बनाई लगा रहा का? खाना बनाए निहारत हो, सरहज निहारत हो, बैठ के। तो मने मोटकी जे ही के सरहज ओरहज नीक नीक रही है तो ही निहारी, जेकरे सार के होबे नहीं करी है तो कौन निहारी है? अरे तो पहिले खावा जाए, जब खावा जाई तब और आनंद पावा जाई। दलिया चौरा रोटिया तरकरिया कुल हम बनायन है। और हई गुलगुलावा, गोझियावा, पकौड़िया, पनीरावा, ई कुल दूसरको बनाई है। तोके दल भरियो हम ही बनायन है। अच्छा, उन्हें दूसरको कहलियो? अरे दमाद राम, दुइ दुइ पतोह ही ना, तो बड़की का पहिलकी और छोटकी क दुसरकी, हमरे ऐसे नउवे लीत है। खाते हो भला भाई, तू तो सबका परेशान कइ दियो। पहिलकी दुसरकी, पहिलकी दुसरकी रटे आओ। मोटकी तनी चुप रहो, ससुरारी का असली आनंद उठाने दे। यही नाते तो हाली हम नैहरे नाहीं आइत। का करी रे मोटकी, तोरे घर का नियम बहुत खराब है। खाना खाए चलो तब देखे मिले नहीं सराज वराज। तो ई बतावा जाए सराज लोग कि मने ई खनवा खाए के बाद ई का दिए ही दूध? कैसा बात का बात बढ़ावत हो? चुप रहो, तनी भर आनंद लेवे दे। नहीं, छाछ हुआ छाछ। खाना खा के बाद छाछ पी लेबो तो खनवा पची। ए हमारा गिलासवा में बगलिया छाछवो धई दिहे आई। अरे वाह, हमरे घर तो ससुरार सार केहू ना पाए होइहैं। इतना रकम रकम का आइटम तो केहू का आगे ना आए होई आज तक। अचार खटाई भी है। हाँ, यो साथ में तोहरे लोग इस मिठाई भी है। दमाद राम, जल्दी से खाए लो बचवा, ओकरे बाद फलो फ्रूट खाए लो, तनिक ताकत आ जाई। और अगर ये आई के, मोटाई के, बढ़िया हरियर हो जाए तब जायो। अरे हमार सासू माँ मने ऐसन बिटिया अपन हमरे गले बांध दिए हो कि 10 दिन तो फुसलायन है कि चली चलती अपने नैहरे, हमहू टहरी आज बहुत दिन हो गए ससुरारी नाई गयन। संसार का पहली औरत हो जेकर नैहरे जाए मन नाई कहत। ये कहा ही नहीं हमार नैहरे जाए मन नाई कहत। हमार बस चलत तो निवास सफाई जाए तो ज्यादा अच्छा रहत। लेकिन सासू माँ बस ना हमार ट्रक चलत है। का भला बे बूढ़े पुरनिया अम्मा से हमरे मजाक करत हो? ते तो मोटकी तब से हमें दोबे है, बोला पपार करे है। मने हमार भौजाई का सोचत होइहैं कि नहीं आए तो कौन मेरा? कुछ नहीं तार भौजाई सोचत ही, आनंद ले रही हैं, तब तो बैठ के खवावत ही। हाँ तो सासू माँ क्या कह रही थी आप? यह कहत रहन बचवा कि खा लेते, पी लेते, ओकरे बाद हमा हई फला फरूटो खा लेते, दहिया बन जात। अरे सासू माँ, अगर हम 10 रोज रह पाई थी तो गौकिर मोटाक जाइत मोटाक। अब देख लो अब्बा, हमार भौजाई यह कही है कि अपने यहाँ नहीं खाए पौते को ससुरारी से मोटाक जाइए, काहे ना क्या कटाओ तो भला भाई। चुप रहो मोटकी, इतना सिफारिश करे के बाद तो तोका लइका आवे पाना है। हाँ तो भला बा मोटकी, कहे कहे दुबरा भाई देबो हम, कैसो खवा पिया के नैहरे में हमार अम्मा हमार दिया ही बनाए रही करिया रहा तो। अब वो चाहत हो कि हम कह दी। अब मोटकी तो दिया बनाए है कि डफला है। का बदा माता राम का फुसुरा फुसुरा करे हो बिटिया से, हाँ? अरे वो अम्मा इनको ताड़ रहे थे हम कि इनके चेहरे में इतना ग्लो काहे है, इनके चेहरे में इतना चमक काहे है, इतना बढ़िया बढ़िया खाती हैं यहाँ, तो ग्लो और चमक रहबे करी। दूसरी की मेहरिया को ताड़ने से अच्छा अपनी मेहरिया ताड़ू इधर मुँह करके। अब देख लो कितनी बड़ मनई हमार दोनों भौजाई हैं, लेकिन तुम मारे हो ही। तब का चाहते मोटकी वही और मुँह के कौन ही लोग कनिहारी? हले ले। ये आप लोगों के खानदान के राज की जरा बात बताओ, क्यों यहाँ के लोगों का चेहरा इतना ग्लो रहता है? क्या सच में हम नहीं रहें तो मोटे हो जाते हैं? रहल जा जीजा तो मोटे हो जावा जाई। होई सकत है अगर आप 10 रोज रहो तो किन रगरी आए जाओ। ई रगरी आए जाओ माने का होत है? हिगरी जाओ, हिगरी जाओ, मने तनिक केन मोटाइन जाओ। कहीं हमारे 10 दिन रुकने से कोनो कष्ट वष्ट तो ना दोनों जनी खोई जाई? अगर ऐसी कोनो बात ना हो तो रुक जाता हूँ। ना, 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 अरे, हमरे लोग के भाग कहाँ कि सेवा करे का अवसर मिला है। करे मोटकी, त तो कहले कि हमरे भौजैया सोचत होइहैं कि मर आइ गए, और यहाँ इनके लोग इतना इज्जत कदर दिल मा राखै। बड़ा होशियार है, दिल मा राखै, बाहरवा नाई। अरे तो इतना इतना आइटम बना बनाए आगे रखे बाटी तो का मने मिन मन का है, दिल से तो रखे होइहैं। तहीं तो जानत हो, 4 रोज 10 रोज रह के देख लेबो तो जात जान जाबो। अरे तो मोटकी जौन जात है होस वह जात तो आए होइहैं। अब तोरे के उ जतिया नाई कही था, आपन जतिया जनाई दी है। तो मोटकी तहूँ अपने घरे बेहत हुए गए और जब केहू आवत है तो जात तो नाई जनौते। हाँ, तो इनके लोग जनाई दी है। तब मोटकी हम इतना फालतू नाई है कि आ जाए नो बिहान पर हम चल दी। तब का करे रहन सराज लोग का शकल निहारे का? अरे ससुरार का मतलब हो कि आओ 8 रोज 10 रोज जमाई राजा बन के यहीं अपन खाओ पियो टहरो घूमो मौज करो। देखा थे रे अम्मा, ये सोचा था हम ठान के 10 रोज ससुरारी में रही। अब बताओ जो तनी भर 1-2 रोज 4 रोज रहा था तो भौजाई लोग कदरो कई देती। भला बस कदर करिहैं रे। अरे हमार बचवा, हमार पतोहिया बड़ी नीक ही, तू डेराओ ना। जैसे 2 रोज वैसे 10 रोज 20 रोज, कानी कह फरक नाई परी बचवा, तनी कह फरक नाई परी। अना ही रे अम्मा, हम तो जानी था त का जानत छिपावत है। दीदी, खावा जैसे रात है। किया जाना पहले फले खाए, तब गई ही अम्मा लगा। या बचवा, तू नहीं चिंता रहो, दुनिया का नजर न लगा, हमारा पतोहिया बड़ी नीक मिली है बचवा। जैसे एन्हरे दोनों ही, वैसे जौन दोनों बम्बई मा हैं, वनहरो वैसे नीक ही बचवा। अब का जानी रे अम्मा, अब हम ससुरैतिन होई गएन। एक रोज दुइ रोज का आइत है तो अतना फोरि के चीखे नाहीं है भौजइयन का। तै सथवा रहत होबे त हलिया जानत होबे। हाँ, तो हमार बचवा बड़ी बड़ मनई है पतोहिए। हमार चारों पाँचों पतोहिया बड़ मनई है। बहुत भागदार रहे रे अम्मा तै। हाँ, तो जाओ खाई लो निचिंत होई के। केउ कुछ नहीं सोचती है, तू रहो जाए रोज मन कहे। अच्छा है अम्मा, कहाँ हम इतना टाइम है रे, हम हमें में की पतोह नाहीं होई कि अपन घर फूंकी के नैहरे परी रहो। जानत है, जितने ससुरार मा टिको उतना इज्जत होत है। अरे हमार बचवा, बुद्धिया तो तोहरे लोग के हइये है, हमरे अजय बिटिया ही तय बुद्धिमान ही दादा। तब्बै तो अपने अपने मर्दन के साथे खुशी मना के अपने घरे द्वारे परी हैं। अरे मने मोटकी, मने हरिया मुँह कर खाई, इतना आइटम धरा है। या देखो, देखियो अम्मा, ऐसे इनका जबानी है, इनहू क सहित गहित है, ये ऐसा बोला है। अरे हमार बच्चा जैसन मिला है वैसन निबाह का परत है सत्या सत्या अपने। ऊपर वाले जैसन जेकर भिड़ाए हैं तैसन तेका रहे खाए। जाओ, कहा था दमाद राम तो उनके सथवा खाए लो, सोचत होइहैं सथवा करवा डारी मुँह। चलो खाओ, जल्दी आना हो। खाते हो तू चुपाई मारे, दुई झोंक अम्मा से बतुआए लागन तो तू पकड़े जल्दी आए गयो। अरे तो अब जब ठंडाई जाई तो खाना क मजा निकरी जाई, दुई झोंक नाई 10 झोंक बतुआ चलो बाहरे बैठ के। अब पहले आगे आइटम परोसा है तो ओकर आनंद लियो ना। का भला बता से आनंद आनंद करे आओ। आज आनंद का कुछ ज्यादा हो साथ हो। लावा जाए चश्मा वाली सरहज जी, छाछ अपने हाथ से पिलाई दिया जाए। और लाल ब्लाउज वाली सरहज जी, आप एक ठो गोझिया निकाल के अपने हाथ से हमें खवाई दिया जाए। को दीदी, हाथ से खाए। तब का करबो नंदोई, हो जैसे कहा तैसे खियाई दियो। खियाई था नंदोई जी, खियाई था। हाँ, आप कहा जात है तो बिल्कुल ले खियाई देब। हे भौजाई लोग, तनी दोनों जनी चम्मच चबाने का कोशिश कम करो तो, इनके हाथ है। हो देखा, बड़ा होशियार है, हमरे भौजाइयन के हाथ से खाई है। खाए नहीं देब चाहे जौन होए। खाते ना है जिनको बप्पा लकवा मारे है तो रे, तुम अपने हाथ से खाओ। वह चाह तो फालिज मार देबे, बिना हाथे खा जा तो सही आओ तो भौजाइया खियावे। अरे मोटकी, तो चुप रहो तो, अंट संट कम बोल, तोरे मुँह मा 32 दाँत है। खा ली तो हम अपने हाथवे से, नहीं सही बात हो जाई।